यार मालिक। यार मालिक, भूख बहुत लागा है यार, कहूँ बैठता बा, 2 मिनट बैठा, हमने मार छोड़ लीन जा, पेट भर गया तो आपका सब काम हो गया, तो ऐसे हमकी चड्ढा गैंग हमारे सब कभी ललुआ। और का? मालिक, कुछ करा जुगाड़ यार। आदमी है। चला, वहीं देखा जाए फिर। आवा यार। कहाँ चली? वाह, वहीं बैठा हैं। मालिक जान ला, जान ना पावे, झोंक दे कौनो। यार बैल भाई, एक बात कही, देखा वा ललउआ कलउआ आवत है, आज पैसा तो है ना जेबा में, जानते हाँ ना। यार। ओकरे बाद बुलावा इन्हान दोनों सारन के, लगावा जाए कबड्डी बदी। बुलाओ आज। और उम्मा जो रेफरिया है ना सार, वो बहुत छोट के है। हाँ, हाँ। ओकर तो समझता ही है, पकड़ के वहीं पटक दे हो। आवे दे सारन के, आवे दे, चुपचाप बैठा। हाँ, यहीं बैठा जाए। चला ठीक है, यहीं बैठा जाए। भैया, ललऊ कलऊ आए हैं, पहले जयरामी कइला, ओकरे बाद कबड्डी के बात चली। अरे ललऊ कलऊ भैया, जय राम। नमस्कार भैया। बेटवा जय राम। नाटे बेटवा जय राम। और बेटवा, का हाल है? ठीक है। बढ़िया। सब खेला जाए कबड्डी, चला इन्हान से। देखा सारन का खेल पावत हैं, का खेल में सारन ताकत हब्बे ना यार, देखा। हाँ, भैया। साले बेइज्जती करते हैं तो का? ये सारे तो विरोधी हैं। कबड्डी खेल लेबे? अरे? चल खेल ले। खेल लेबे? साले जयरामी। चलो। तीन जने खेलबे? हाँ, तीनों जने बहुत काफी है। बॉडी देख, बॉडी। अरे बॉडी देख, बॉडी, अरे। डोरा 16। आवा। देख ले, चल खेल ले बॉडी। टीम में फोन लगा। चलो, हम फोन लगा देते हैं। फोन लगा, फोन लगा भैया। हेलो, कहाँ बाटे बे तुन्हन? आओ कबड्डी बदी ले, ये सारे ललऊ कलऊ से। हाँ, आओ जल्दी। सही लगाओ रे उनका, महाकालवा फोन लगाओ। हेलो, अरे गोधना भैया, अरे ललउआ कलउआ आए हियाँ चैलेंज करता है, कबड्डी खेल ले। बुलाओ, कह दे आओ, पैसा आओ, 5000 के बदी बा, आओ खेले के बा। ललऊ कलऊ, हाँ। अपना टीम बुला लीजिए। हाँ, फोन लगा बे। अरे 5-5000 कहा था मालिक, पैसे बाद में। अरे चाहे जितने के लगावा, अब चाहे किडनी बेचे के पड़ जाए। बहुत मालिक। डायरेक्ट। मालिक। टीम बुला ले। मैच जीते ना? मैच जीते के है। ललउआ, मैच जीते मालिक, चाहे अरे, हारे ना, उठा उठा पटक देंगे ये। अरे यार, मालिक के बॉडी जितना सोता है ना, इतना कबड्डी में पता नहीं कब खेलत रहे। बुलाओ, बुलाओ, टीम बुलाओ, अपन टीम बुलाओ। कहाँ लगे? झगड़ुआ रे नाम है, लगा फोन। लगाओ झगड़ुआ के। अरे, हेलो। हाँ? हाँ, ये उठा ले बच्चा। हेलो। बताओ का सारे कह दे पूरे टीम में का? जितना है ना अपने टीम के, जितना मिला है, जितना चेला चपा मिला है भोलेनाथ की तरह, सब लिया का। अरे हमारे आज इज्जत की बात, मालिक की इज्जत की बात है, जल्दी लिया का सारे टीम। फोर्स बुला दी तुमने। जल्दी, हाँ, हाँ, जल्दी आओ, हमसे लखत हाँ, पूरा फोर्स बुला ले। पूरा फोर्स बुला ले। पूरा फोर्स। हाँ, जल्दी आओ। हाँ, एको भाई मिला बाकी ना रहा। हाँ, जल्दी आओ, वही कहाँ? हरी ललवा के बागी में आओ, हरी ललवा के बागी में। एक चाय, एक समोसा फ्री। एक चाय, एक समोसा फ्री, आओ, हरी ललवा के बागी में। आओ, चल। आओ। चल। चल, खेल ले, ड्राइव कर दे। चला। चल, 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 देख ले बे, चल, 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 जल्दी। अरे, महाराज, एक 5000 जीते बच गए। जैसा कि आप लोग देख पा रहे हैं, हमारे मैच होने वाला है। एक चड्ढा गैंग है, एक दो झोल झाल गैंग है। दोनों में काफी रोमांचकारी मैच होने वाला है। आप लोगों को देख के बहुत मजा आने वाला है। कृपया लाइन पे बने रहें। आप चड्ढा गैंग के कैप्टन हैं, आप आगे आइए। आप झोल झाल कैप्टन हैं, आप आगे आइए, हाथ मिलाइए। देख लेब तोहका। हाँ, मैदान में देख। हवा देख लेब तुहू के। हाँ भैया, चड्ढा और झोल झाल, बताइए आप लोग कौन सा लेंगे? ये टॉस है। हम लाल लेंगे। लाल। आप बताइए झोल झाल? ब्लैक हम लेंगे। ब्लैक लेंगे। तो देखिए, और चड्ढा और झोल झाल के बीच में कबड्डी होने जा रही है। हाँ, तो ठीक है, मैं टॉस उड़ा रहा हूँ, आप लोग जो आएगा आप देखना, जो जो लिए हो। हाँ, ठीक है। झाल भाई देखिए टॉस में जीत गया है। अब आप दोनों के बीच में कबड्डी होने जा रही है। चड्ढा भाई सुन रहे हो? हाँ। हाँ, दोनों के बीच में हो रही है। देखो आप आगे चल के कौन जीतता है, कौन हारता है। हाँ। हम सब तो जीते हैं। चड्ढा के अच्छे जीत लेबे। आवा, आवा, देख। ओ बाबा झोल झाल की। कबड्डी, कबड्डी, कबड्डी। अब का होई? का लागत है आपकी हारे पड़े। मालिक, केका भेजा जाए अब? घचाघच के भेज द्या। ये जीत के आए। मालिक, बहाना है। मालिक ना जीत के आए। जा, घचाघच, जा, घचाघच। जय घचापच की। घचा, घचापच, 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 छोरी। जीत गए, जीत गए। बाबा की जय, झोल झाल बाबा की जय, झोल झाल बाबा की जय। बे? अरे यार, सब मनइया पर मर गए, कैसे हुए अब? अरे यार, हमारे तीन जने बचे हैं। No, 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 no. Tension नहीं लगे। बाटे ना ले। अरे जीत गया मालिक, जीत गया, जीत गया, जीत गया, जीत गया। ले, अब की तू जा, एकदम चीर का आवा। सब सारे के चीर का है। जा, तू शेर आदमी है, जा। शेर आदमी है। ललऊ कलऊ वहाँ टेंशन नहीं ले, जा, गोड़ धरा, जा। जय हो चड्ढा गैंग। जय हो चड्ढा गैंग, बोलते जाओ। बोली घचा घच बोली, नारा में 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 बोली। पकड़, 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 पकड़। शाबाश, चड्ढा, शाबाश। जीत गए, अरे मालिक। अरे मालिक, जीत गए, जीत गए, मालिक, जीत गए, जीत गए, जीत गए, मालिक, जीत गए। अरे मालिक, जीत गए, अरे। जय। हाँ, सही है। झोल झाल बाबा। अवश्य मेरा छाड़। यार, चले बोलो। अरे यार, मर गए। अब खेल सब खतम हो गई यार। अब केकरे भरोसे यार, हमने ललऊ कलऊ भरोसे यार। अब देखा, जीता सिंह ना, 5000 रुपयो लगा है। अब पता ना जीती थी कि नहीं। अब ललऊ कलऊ के ऊपर है भैया, सब अब इन्हें भरोसे है, चाहे जीतावन चाहे हरावन। जय हो बलमुआ के बल, सारे ने कुछ छूटे न पावन। बलमुआ के बल, देवरा ढोढ़ी चटना बा, देवरा ढोढ़ी चटना बा। अरे सारे बचावा, देवरा ढोढ़ी, ए, बचाओ। अरे बे ललुआ, अरे मालिक बाबू कहाँ गए? बचाओ, सारे पकड़ ले, अरे राम हो। अरे अब हमका के बचाए? अरे हम तो दीनों गए, धर्मों गए भाई। अरे कबड्डी महंगा पड़ गया। अरे मालिक बचाओ, ललुआ कहाँ? जय हो फटाफट की, फटाफट, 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 फटाफट। जय हो टपाटप महाराज की। आज हम सारे सब मिलक कह देबे, कलौओ मरे मर गया, मलको मर गया। आज सब मिलक जाए दे सारे, जौन है देख ले हम। टपाटप, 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 टपाटप। नहीं पाए, नहीं पाए बे, नहीं पहला, नहीं पाए। नहीं पाए पहला भाई, नहीं पाए। टपाटप, टपाटप, नहीं। टपाटप, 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 टपाटप। अरे ले लग गया, छोड़ के, छोड़ के लग गया। और ले लग गया, छोड़ के। फैला, फैला, फैला। टपाटप, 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 टपाटप। अरे, अरे भैया। जो कबड्डी का मैच था, काफ़ी रोमांचक रहा और झोल झाल टीम ने बहुत ही बेहतरीन ढंग से इस मैच को जीता है, तो उनके लिए इनाम की पूरी व्यवस्था कराई गई है और हमारे रेफरी साहब इनाम को वितरित करेंगे। टीम को 5000 रुपये मिल रहा है और जो ललऊ कलऊ की टीम थी, ये बुरी तरह हार गई है, इनको लात मार के यहाँ से भगा दिया जाए। झोल झाल जीत गई अपनी टीम को, जीत गया है, बहुत अच्छा आपको इनाम मिला। धन्यवाद भैया, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। आप लोग बहुत अच्छा मेहनत किए हैं। बिल्कुल। ये ललउआ कलउआ के कहा का?